ससुररिया में ऊ मजा कहूँ दुनिया में नाही, और जवन मजा, अरे दादा, साली और सरहजीवा में ऊ मजा दुनिया में नाही। जय राम भैया, कमलेश भैया। जय राम, जय राम, जय राम भैया, जय राम। का गावत हो कमलेश भैया? अरे यार, बताई तो तुमसे, आज हमार जीव बिल्कुल जान लो गदगद है। जूता उता पहिरे, सेंट वेंट मारे, पगड़ी उगड़ी बांधे, कहाँ जात हो? अरे, अबहीं कहाँ देखे हो? हाँ। अबहीं तो करुआ तेल लगाइबे, टंडन मंडन जब लगाइब ना, तब देखो कैसे चेहरा साफ कर लौकी थे, चम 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 दोपहरी मा। आज जाइत हम अपने ससुराल। ससुराल जात हो? हाँ, हाँ, अपने ससुराल जाइत है। तब्बे इतना गील होई गयो है, तेरी ए, तो। तुमका बताई थे, हमार सास 8 दिन से फोन करते। अच्छा। और हमार तरीवा 15 दिन से, हमार सरहज कम से कम 10-12 दिन से कहती, "जीजा, कब अइबो?" तुमका कहती, गोझिया, गुलगुला और पकौड़ी, फुलौरी बनाए रखे हैं। तूने 15 दिन से बनाए रखे ही? अरे, मने जाबे तब बनई है वो। अच्छा। हाँ। यानी बनाए हुए 15 दिन से रखे, ले, ये खवाए दे तुमका। नहीं, नहीं। तो ही मारे मारे खुशी के रे। हाँ, हाँ। अब हम चलित है। हम कहन कि मजे मजे चली भैया, अब काहे जा रहे, ठंडी गर्मी के महीना है, कुछ गाड़ी घोड़ा में होइ जाए तो जल्दी चले के ससुर। हाँ, हाँ, जाओ तनी मजा लेव ससुराल में। ए, भैया। तुमका बताई थे, अब्बे जैसे पहुँचबी, हमार सारी और सरहज गरमाए पानी रखे हुई खौलता है। हाँ। और तुरते हमरे गोड़े में लियो गमक से जय श्री गंगा। ओहो। ये दादा, तू का और गरमाई जात हो वो। तुमका बताए थे भैया ना, हाँ, कि जवन मजा ससुरारी मिलत है, हाँ, हाँ। ऊ मजा पूरे दुनिया में नहीं मिलते। पहुँचते तो गांठी से गोड़ धोवा जाए और कहूँ सारी सरहज हंस के बात कहिन तो जियरा, अरे दादा, गदगद हो जात है। जियरा फुल गुब्बारा हो जात है। गदगदाई जात है। कहाँ चलते तो लोग, खेतवा कोरिया चलत हो? जात रही खेतवा। चलो तो वैसे हमहू निकल चलबे और का है? चलो तब, और का? चली तब ससुराल कोनो मजाक है। चलो, चलो। हाँ, जाइके फुलौरी, पकौड़ी, बड़ा खिंचावा जाए, गदगदाई के और का है यार। तो संदीप भैया ना, हाँ, हाँ। कि ससुररिया वहाँ बिल्कुल एक जान लियो, हमहू दिने गिना करी थे कि कब जाई, कब आई। बताओ कमलेश भैया, हाँ? ई साइकिल से जाबो? अरे साइकिल गए जाना ना, फायदा ही फायदा है, जानते हो का? एक तो तेल पेट्रोल के पैसा बचत है। अच्छा, अच्छा। और दूसर ससुराल के किनारे पहुँचा भी, हाँ। चाहे जहाँ गन्ना उखड़िया रारी में है, चाहे जहाँ साइकिल खड़िया, जब कोई देखे जाई। अच्छा। और मोटरसाइकिल रहते, वैसे आवाज आवत है। तो मैं तो चुप्पे ही जात ससुराल अपने मिले। अरे चुप्पे नहीं यार। हाँ। अरे मान लो मौका आएगा, हाँ। मान लो मौका आएगा, कहूँ मान लो ऐसे काम आओ कि खड़ियाए के चुप्पे गन्ना उखड़ी में जाए के है, अच्छा। या मेढ़िया डाँड़े में जाए के है, हाँ, हाँ। तो साइकिलिया लेके चला जाए, मोटरसाइकिलिया लेके कौन मेर जावे बताओ? अरे वो तो सही है। तुमका बताई थे, हाँ। हमार सरीवा। हाँ। एहे, बिल्कुल नगीना ही नगीना। ओहो। और सरहजीवा रोजे कहती है, हाँ, कि जीजा कब अइबो, कब अइबो? हम कहे, नहीं बस सबर रखो, आवे वाले हन, आवाज नहीं बताने, जान तो कहे। हाँ। आज उनका सरप्राइज देवे हन, अचानक में पहुँचे। सरप्राइज दे। हाँ, तुमका बताए थे भैया कि दोनों मिली। ओहो, जब पहुँची तो ससुरारी में ना, हाँ। तब एक सरीवा हमारी हरियन, एक सरहजीवा हरियन बैठे रहे। अरे दादा, ई जान पता जैसे हम कश्मीर में स्वर्ग में पहुँच गए भैया। ओहो। हाँ, तो अब हम भैया कही थे कि अब चली और नहीं हो तो संझा। हाँ, चली रजाई गोदना का अपन वही में इंतजाम। इंतजाम, बगली जाओ, सो आराम से। अरे बगली तो सोइबे कर, कोनो मजाक कुछ चलो, ससुराल जात हवे। लेकिन एक काम है, हाँ। मेहररुआ हमार कुछ नहीं जान पावती, अगर वो जान जाए ना, हाँ। तो हमें बाल ही डालिए का जान लो। भाई? हाँ, वैसे ना कहो है ये कुल काम। हम का कि भैया ये कुल बतवा रहे, तू तो अपन भाई हो, ये लिए तोरे लोग से बताए दे भैया। हम का करे कहा अब तोरे मेहरारू से? हाँ। हाँ, हाँ। अरे, हमरो कहूँ जुगाड़ उगाड़ लगाए दियो। ए, जुगाड़, अरे, अब यार, पहिले दीवक तेरे अंधेर करा, तो पहिले हमार जुगाड़ तो लागे दे, तोहरो लोग के लाग जाई। लगाए दियो तनी भर कहूँ बढ़िया है। नहीं होई, बिल्कुल होई। अब हम चली थे ससुराल। हाँ। और हुआँ धइ के अपन ले पूरी फरिया, का कहते, गोझिया, गुलगुला, फुलौरी, लपटा बनाए हमार रखे हुए हैं ससुराल वाली, और का? अच्छा, ठीक है, जाओ कमलेश भैया, जाओ, जाओ, नहीं तो देर हो जाएगी। ठीक, ठीक, ठीक है भैया, ठीक। हाँ, जय राम, जय राम भैया, जय राम जी, जय राम जी।